बतइबे करी बहिनी लोगन, ई तो ललकी दखिनैया हमरे से ढेर गोहरवा पाथी के धइली है बाटिनी। त का करी बहिनी लोगन, अबही नाई ओन्हे आइल बाटिनी पाथे, तबली के लिए चोराई के धइ लेई हम अपनी में। का करी बहिनी लोगन, अबहिन दिन डांगर होत बा, आ पाथी वाथी के दुइ चार भिटहू लगाई के धइ लेई, नहीं त बहिनी लोगन जब पाला टुसार गिरे लगइले, का बताई बहिनी लोगन, घर में से मुँह निकारे की विपत्ति भइल हइले, तो गोहरा गोइठा पाथे कहाँ से हिम्मत लेई? हाँ बहिनी लोगन, आगी छोड़े के मन नाई करत, एको दाई मन करल अगिया पकड़ के हरदम बैठल रही, त कहाँ से बहिनी लोगन? तब सोचत बाटी, थोड़ी ललकी दखिनही में से चोराई लेबे, हमारे और सयार का होई जाई। हाँ बहिनी लोगन, हमार एतना ऊँच के ढूह गज गयल बा, अब हमें कउनो चिंता नाई बा। का हो बड़की जिज्जी, बड़े सौकेरे खाए बनाई के आई गइलू गोबर पाथे, एको दाई नाई बनौलू आज हमार बड़की जिज्जी। का बताई रे दखिनैया, ऐसे तावे तुक लग गइल, जरे के जाए धनवे पर से उतरी गइल, टहर टहरती ऐसे चली आइली हवे। अरे मोरे दादा रे दादा, अरे मोरे बापा रे बापा, ई मोरे कनवा पर का गहरवा कहाँ चली गए? अबहिन में कल्हिए बड़की जिज्जी ठड़ियाई के गइनो हवे। कहीं दखिनैया भतार काटी के हमरे ऊपर ने शक पहुँची जाए बहिनी लोगन। आ, तोरो गोहरवा चोरी होई गल दखिनैया? तबे मैं आए के सबेरवा से गरियावत बाटो, मोर दिमकवा तबे औरो नाई काम करत बाय। हमरो गोहरवा पता न कान कौन भतार काटी, पूत काटी, पूत गड़ावनी मोर गोइठवा चोरा लई गईली। अरे त हमार बड़की जिज्जी, जे हमार गोहरवा चोराई के लइके गयल होई ने, तो ओकर सात पुश्त आगे, सात पुश्त पीछे, ओकर कुल जन बिटिया दामाद के गरिया नहीं बो, मोर गोहरवा लाई के अपने मन्ने सन्न मार के दई जाई, यस यस गारी देबो ने कि ओके बर्दाश्त नाई होई मोर बड़की जिज्जी। एकर मतलब ई भतरा काटी हमही के गरियाई बहिनी लोगन। आ जाए दे दखिनैया, का करबी, जनती है भतार काटी ले ले बड़ी चोटी होई गई बाटिन अपने गौआ मन के, जाए देती गोहरा गोइठा खातिन काव गरियाईबी, जानती बाटी अब जे सुनी काव कही कि गोहरा गोइठा खातिन गरियावती बा दखिनैया। हाँ, भतार काटी एक मिली उरह चोराई के लई गई, आ ताई आपन गरिया गरिया मुँह खराब करबी नाई सही बा। ऐसे कैसे हमार बड़की जिज्जी जाए देब? हाँ, हमार बड़की जिज्जी, जब तक उनके आजा पुरखा के ना दिया मन से ना हम बलाई लेबे। अरे कवन है भतार काटी पूत गड़ावन, पूत उखड़ावन, कवन रहली है धोकर होई जाए, निरबस होई जाए, कवन भइल भतार काटी हमार गोइठवा चोरावे वाली? आवे तनकी हमरे समनवा आवे तब के हम बतावत बाटी। नहीं मानी के चुरकवा उखाड़ के पटक देहनिन त हमरो नाम दखिनैया नाई। अरे भतार काटी ले ले बड़ी मेहनत लगल गोहरवा पाथई में। तोहार लोगन चट्टिन है, जिंदगी भर नाई आट लगी है चट्टिया अपन कैले से। ई तो भतरा काटी बहिनी लोगन जवन जवन गारी देती बाय, करजवा छल्ली होई जाता बाय सुनी के। का करी बहिनी लोगन, हमरो मतिया मारल गई हलिए कि जवन की भतरा काटी मन से आज गोहरवा चोराई लेली। अब हम का करी बहिनी लोगन, को कुछ समझे में नाई आवत बाय। कोहा भतार काटी ले ले, मुअनी ले ले, अगर तोहार लोगन के गोइठवा चोरावे के रहल है तो भतार काटी ले ले, हमरे मन से चोराई के ले गई हो तू। का कर दखिनैया मन से चोराई के लेके गइलू भतार काटी ले ले? अरे हमसे मांग लिए हो तू, तोहार लोगन के नाई रहल तो चोरी करे के कवन जरूरत रहली हवे? आवा नानी लोगन, काहे नाई देखार परती बाटू? हाँ, आवा समनवा आवा, जेके बड़ी चोरी करे के होए। गरिया गरिया दखिनैया, काहे चुपाई मारी लेहली? देखो हमहू गरियावत बाटी, का करी? आज के तोर कौनो चोराई के लई गइल बा, बिहान के हमार कौनो चोराई के लई जाई। एगो गरियौले रहत नाई कौनो के हिम्मत पुराई। का बताई हमार बड़की जिज्जी, गारी के कौनो लाज लिहाज रही नाई गइल बा पुतवा कटौनिन के। का बतइबे करो हमार बड़की जिज्जी, गोहरा खातिर सब केहू के तोप के आवैनी। तू वही भतार काटी गोहरा खातिर सबके तोप के आवा। का भइल हो हमार बड़की जिज्जी, कैसन बड़बड़ात बाटू धरिया में? का बतइबे करी रे दखिनहिया, हमरे देहिया में पूरा खूनवा उबाल मारत बाय। ई जियरा हमार कहत बाय, केतने जल्दी चट्टिनिया मिल जाए, तोके हम पूरा चप्पले के माला पहिनाई के पूरा गाँव भर घुमाइब मुँह में चूना करिखा पोत के। उहो तोहार मनसा दनसा पूर होई हमार बड़की जिज्जी, अब तकियास में रहब हम चट्टिनिया के। आउ तू ना भतार काटिउ, काहे ना आउ तू अब समनवा? आई तोहर भतरा बलावत बाय। अरे भतार काटिउ ले ला, लजिया सरमिया धोई के पी गईली बाटू, चोरी कई के जाए के दबक गईलू है। आउ तू ना समनवा जे हिम्मती हुए। का होई गइल हो बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी? काहे तोहार लोगन आज बड़ा गरियावत है पूरा टोला मोहल्ला गौवा वालेन के? का तोहार लोगन के कह देना गौवा वाले? मने काहे ना गरियावा दखिनहिया, जेकर चोरिया होई, तेही न गरियाई। हाँ ललका बहिनी, बड़की जिज्जी सही कहती बाटिनी। देखत बाटू, सिवनवा में पाथी पाथी जात बाटी, अब पता न कान कउने भतरा काटी चोरा लई जाती बाटिनी। त बतावा जिउ नाई जारी, इतने मेहनत से पाथी ला, इतने दूरे ढोई के लइके आई ला। ओहो हमार दखिनहो जिज्जी, बगल में छोरा आ गाँव भर ढिढोरा। का ललका बहिनी, तोहर का कहले के मतलब बाय? मने बतावा ले, इतनी बेर हम मजाक करे के मूड में नाई बाटी, इतनी बेर हमसे मजाक मत करा। कहीं ललकी भतार काटी के हमरे ऊपर शक त नाई होई गया है? ओहो हमार दखिनहो जिज्जी, आ बड़की जिज्जी, तोहरा लोगन सथान तो गोहरवा थापेवत रहला है, आ कैसे बड़की जिज्जी तोहर ढेर बाय, आ दखिनहो जिज्जी के कम बाय, और या तो दखिनहो जिज्जी से कहे पहिरे अइलू है। अरे जा दखिनहो जिज्जी, तुहे चाहे जे उल्लू बनाई देई, तनकी इहो कुल तो सोचल करा। का रे ललकी भतार काटी, हमरे दखिनहिया में इतना बैठू का रहाइले, हम भलाई हदहु काहे करबे, झगड़ा लगावे आई है भतार काटी। चल गइलू कि नाई यहाँ से डोली के? दखिनहिया कहियो नाई विश्वास कर सकैले कि ओकर बड़की जिज्जी ऐसन काम कर सकैनी। नाही हमार बड़की जिज्जी, अब गोहरा देखले के बाद हमें पूरा यकीन होइ गेल हमार बड़की जिज्जी कि बस करा, ये हमार बड़की जिज्जी हमरे गोहरा के चोरी कइले बाटिन। मने बतावा हमार बड़की जिज्जी हदो काहे कइलू? हमार गोहरवा इज्जत से दे दिया, नहीं तो जान लिया अब्बे यही पटकी पटका होइ जाई झोटिया वाले। तोहसे कमजोर हमहू नाई भतार काटी होई, अपने नीचवा लेट जाबू, समझलू कि नाई? आ हमें चोरी ओरी जब लगौलू ने, तो जाने लिहा है। रुकी जा हमार बड़की जिज्जी, हमें अपन पाथल चीन्ही ला, अब हमार पाथल खा खुद ही ने जहिराई जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, तोहार जौन रही तौन पता चली जाई, और जौन हमार रही तौन पता चली जाई। तब पता चली दिही कि असली चट्टिनी बाय। हाँ, अगर बड़की जिज्जी तू चट्टिनी निकरी गइलू, त जानी लिहा जौन अबले कहत रहलू है, अब पूरा होई जाई। हट जा हमार बड़की जिज्जी समनवा से, हमें जाए दिया, देखा द गोहरवा के। कोहो भतार काटियो, अब तू हमार गोहरा गोइठा चेक करे जाबू? अब जाए देत बाटी तू है, अब हमारा पता लगा कहा भतार काटी हुए हमार बाय, अब चोरा ले बिक रही हमरे मन से, हम जाए नाई देबे। अच्छा ठीक है हमार बड़की जिज्जी, खाई जाए अपने बेटवा का कसम कि तू हमार गोइठा नाई चोरौले बाटू, हमें विश्वास हो जाई। अरे दखिनहिया, तोरे बेटवा कसम हम गोइठा नाई चोरौले बाटी, तोरे माछी कसम हम नाई तोर गोइठा चोरौले बाटी, तोर कसम खात बाटी कि हम गोइठा नाई चोरौले बाटी। त नाई चोरौले हऊ हमार बड़की जिज्जी, त हमरे लइके परानिन का हमार काहे कसम खात हऊ? अपने लइके परानिन का कसम खा तो हम विश्वास मान ले तो हमार नाई चोरौले बाटू। एगो तो हमें पूरा यकीन जात है कि हमार बड़की जिज्जी तू ही हमार गोइठा चोरौले बाटू। हाँ, इज्जत से दई दिया, आ नहीं तो जान लिया बही पटकी पटका होई। तही ललकवा लगौले बाटी हमरे दखिनहिया में झगड़ा। अगर न नानी तोहार हमें झोंटवा पकड़ के बीन लेहनी ने, त कहलू का? त का करी बहिनी लोगन, इंसाफ बतियवले बाटी, जौन हमरे अखिया से लौकल, उहे बतियवली हवे। केहू ओर से नाई बतियवली बहिनी, भगवान ओर से बतियाए बाटी। का भइल या दखिनहिया, जब देखा तब लड़ती रहबी अनसे वनसे। देखा हमारी अम्मा, यह देखा मोटकी भैंसिया कुली अपन गोहरा चोरिया चोरिया असरियाई लिहे बाय। का रे भतार काटी दखिनहिया, त के होई रे हमें चोरी लगावे वाली? त हमें देखली है गोहरवा चोरावत के? बताई दे, तोरे पास कौनो सबूत हो त बताओ, आ देखाओ, आ जवन त कहबी तवन हम सजा भोगे खातिर तैयार बाटी, आ पहिले त हमें सबूत देखाओ। काहे हमार बड़की जिज्जी, आ हमरे गोइठा तोहर गोइठा ढेर बाय? का रे करौछिया, हमरे दुई ठी भैंस बाटिन, दुई ठी पड़ेला बाटिन, एक ठी पड़वा बाटे, दुई ठी साँड़ बाटे, दुई ठी गाय बाटिन, तीन ठी बछरू बाटे, आ तोरे बताओ कै ठी बाटे जानवरवे, त हमारे ढेर नाई होई? चला हमार बड़की जिज्जी, आँखी से नाई देखनी तेकरे नाते बच जाती हऊ, लेकिन त हाँ हमार बड़की जिज्जी, जान ले जे हमार गोहरा लइके खाना बनाई, ओकर खाना जरी जाए, सुलुग जाए, बगैर स्वाद होके होए, आ जे हमार गोहरा चोराई के लई गयल होए, ओकर नाश होई जाए। तोर वही नाश होई जाए। देखा हमार बड़की जिज्जी, एकर मतलब बा तू ही हमार गोहरा चोरौले बाटू, तब ते हगो कहती बाटू। हमरे कहले की मतलब बा, जे हमरे शंका सुबही से गरियावत होए, ओकर नाश होई जाए। आ हमहू बहिनी लोगन सोचली कि आग लगाई देल बाटी, आ भा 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 बरी, आ हाथ गोड़ सेकबे, आँख सेकबे, ई तो मामला कुल ठंडा होई गयल। चलो अच्छा दखिनैया, सान के देत बाटी हम गोबरा, आ त पाथी ले चलो। चला आवा हमारी अम्मा, का कही जे तने मेहनत से पाथत बाटी, आ पता न कान कौन भतार काटी चोरा चोरा धई लेती बाय, ओकरे जिंदगी में आट न लागे। यह बहिनी दोनों जन के झगड़ा में फायदा हमार भइली। हाँ बहिनी लोगन, चाहे इनके मन से चोराई के लई जाई, चाहे उनके मन से चोराई के लई जाई, लेकिन मोर फुरौल तो दोनों जन के अपने में कराई के बाय कि तू हमार चोरौलू, तू हमार चोरौलू, आ सब जानी ना पाई गोइठा कहाँ चोरी होई के जात बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।